हम 1.5 घंटा कोशिश कइ के कौनो तरीके से सड़क पार किए, उस तरफ खड़े होइके बस का इंतजार कर रहे थे। बस यह पता नहीं कहाँ से कूद पड़े बीच में, हमारा हाथ पकड़ के जबरदस्ती घसीटते हुए हमको सड़क के इस पार ले आए हैं। हम चिल्ला रहे हैं पीछे से कि भैया रुक जाओ, भैया रुक जाओ, भैया कुछ सुनने को ही नहीं तैयार है। इनके चक्कर में हमारी 8 बजे की सरकारी बस छूट गई, यही लिए इनको हम काट रहे हैं, ठीक है? अरे चाचा, गलती होइ गई, छोड़ दियो। अब गलती मनइन से होत है, काहे मार के आन्हर कइ दिया था हम कहिया? कही था नाई ध्यान दे पान, गफलत में होइ गए, तू पूरा बोलबो नाई किया रहा, यही चक्कर में मिस्टेक हो गया हमसे। ऐसा कैसे छोड़ दिया इतना जल्दी तुम्हें? बताओ, 1.5 घंटा लगा था हमको सड़क पार करने में। अब चिल्ला रहे हैं पीछे से कि भैया रुक जाओ, भैया रुक जाओ, भैया बहिर भए हैं ससुर। आज तो तोहरे पीठी पर के चमड़ा निकाल लेब, तबे छोड़ब तुम्हें हम, अपराधी ससुर नहीं का। बताओ, कोई फर्क नहीं पड़ रहा है इस आदमी के अंदर। हम चिल्लाए जा रहे हैं पीछे से, सुनने को नहीं तैयार है ससुरा ये। तबो बाबा, इंसानियत देखाओ थोड़ा, ई डंडवा बहुत तेज परत है, जहाँ परत है तहाँ चपक लागत है बाबा। ऐसा गलती ना जिंदगी में कभी किया था और ना पूरी जिंदगी दोबारा कभी करेंगे। माफी मांग रहे हैं काका, बहुत तेज लग रहा है ददई, छोड़ दियो महाराज। तुमको का पता ससुर चांडाल, हमारी 8 बजे की बस छूट गई है। अब हमको 1 बजे दिन में बस मिलनी है। अब 1 बजे तक तुमको हम खलियाएंगे यहीं खड़े होकर। तुम पूरी जिंदगी में किसी अंधे आदमी के साथ ऐसा हरकत नहीं करोगे। आज कसम खाओगे तुम यहीं। बाबा, हम ऐसे कसम खाए लेते का, गंगा गौरैया उठा ली, मुर्गा बन जाई। जवन मेर तू मान जाओ, तवन हम कै डारी महाराज, जमराज न बन जाओ, हमें छोड़ दे ददई, हमरे लड़के बच्चे हैं, मेहरारू है, जा दो हमें महाराज अब। अरे हाँ, त्रिलोचन भैया, का करत हो यार? पाड़े का काहे तू मार हलाल कह देत बाटे? अब यक्कहु डंडा परक नाई चाहे, त्रिलोचन का बताए देत है। मने तू काहे कहिया उन्हें शरीफ आदमी का धइका कूटे बहाए देत हो यार? ये शरीफ हैं, हाँ? कौनी तरफ से शरीफ दिखाई दे रहे हैं ये? हमारे साथ इतना बड़ा खेला कर गए हैं, इनको हम आज नहीं छोड़ेंगे, चाहे जो आ जाए बीच में। का तोहार घर फूंक दीन है हो? कुछ हमहू बतइबो नास बनई के। इज्जत से डंडा नीचे कइल है त्रिलोचन, नाई अब बात बगड़ जाई, ठीक है? अबहीं तक लिहाज जो गई थे, तोहरे आँख दीदा नाई है, तो मतलब बौरान हो तू। छोड़ जल्दी ओका। हाँ, अब बताओ त्रिलोचन, का तोहार घर फूंक दीन है? पाड़े जौन है मारे आन्हर के देत बाटो। बोलो जल्दी, गूंग भए काम न चली, नाई अब बात बगड़ जाए का बताए जाए है। हम 1.5 घंटा कोशिश कइ के कौनो तरीके से सड़क पार किए, उस तरफ खड़े होइके बस का इंतजार कर रहे थे। बस यह पता नहीं कहाँ से कूद पड़े बीच में, हमारा हाथ पकड़ के जबरदस्ती घसीटते हुए हमको सड़क के इस पार ले आए हैं। हम चिल्ला रहे हैं पीछे से कि भैया रुक जाओ, भैया रुक जाओ, भैया कुछ सुनने को ही नहीं तैयार है। इनके चक्कर में हमारी 8 बजे की सरकारी बस छूट गई, यही लिए इनको हम काट रहे हैं, ठीक है? जाओ पाड़े, तुम्हें पूछे पछोरे के तो चाही। जैसे बेचारे कौनी मेर जीव परतियज गए, यह पार से वह पार गए रहा, तो न जबरदस्ती खींच के लाए वह परवा कह दो, तोहार बुद्धि विवेक कुछ काम करत है कि एकदम से तू झपट धइले आओ भैया। चिरौंजी काका हंसो ना का बताए देत, हमार आत्मा जरत है। हम तो परोपकार के चक्कर में रहन कि बेचारे खड़ा है सड़क के किनारे, लाओ या नहीं है पार से वह पार कह दे। हमें ये इतना डंडा मार दे हैं पिठिया में कि पूरी पिठिया करिया हो गई वही हमरे ख्याल से। हे भगवान, कौने घड़ी में हम घर से डंडियानेन रहा। अरे, तब जब त्रिलोचन बिचवा में चिल्लात रहे, तो तुहें बात ध्यान देक चाही कि नाहीं देक चाही? इनका बस छूट गए, अब कहाँ जाए, कौन राह इख्तियार करें? संतोख के फायदा है पांड़े जी का, या तो सूरदास बाटे, तोहरे आँख दीदा रहा, कनौ तोहार काम करत है, तो तुहें बाती पर ध्यान देक चाही। अब परोपकार के चक्कर में यह मेर के करनी करबो, तो उल्टा भोगे परी भैया। अरे तो काका, पूछो इनसे कै डंडा मारिन है, भोगे के कौनो सीमा होत है कि नाहीं होत? मारी डारो केहू कहिया तो मौका मिल जाए तब। पांड़े जी, एक बात बताओ, जब तू जान गयो रहा कि गलती कै डारे हन, या नहीं जबरदस्ती यहाँ लंग घसीट कर लाए हन, तब तुहें मौकाए वारदात पर भा ठाड़ हुए के चाही। तू गलती खुदै किहो, खड़ा होइके दिया कुटा डारे हो आपन, तब दूसरे का गलती दियत है मान। बा चिरौंजी काका, पहिले हम इनके हाथ पकड़ के लइके चलन ना, आधी रास्ता पार हुए के बाद ये हमार हथवा पकड़ लिहिन, छुड़ाए पाई तब तो भागी, पता नहीं कितना जांगर इनके हाथ में है। ये पकड़ के जकड़ लिहिन, हमें मौका ही नहीं दीन, बहुत कोशिश किहन छुड़ावे के, नहीं छुड़ाए पाएन, तब का करी? अब कहो त्रिलोचन भैया, जब उनसे गलती होइन गई तो तुहैं यह मेर अहरे के रहा ना, तू तो हैरान गदहा अस मारो देहिया भर उनका छैहाय के धइ दिहो एतनी देर मा। आखिर तुहैं यह पार जब कइ दे रहे तब कहि दे होते तो प्रेम से वह पार कइ देते दोबारा। बिना मतलब का बात नहीं करने का, इतना बताई दे रहा हूँ। 8 बजे वाली बस से हमारी गर्लफ्रेंड आती है, वही के साथ मैं जाता हूँ, ठीक है? बस छूट गई, हमारी गर्लफ्रेंड उसमें चली गई, पता नहीं कहाँ होगी बेचारी। अब ओकरे बाद चलो है कानून बतवा, फर्जी बात नहीं करने का। यह हम्मै जबरै यहाँ लइके आए, हम नहीं मारेन, बात होइगा खतम, एकरे आगे कुछ नहीं सुनूंगा। अब इज्जत से हमें सड़क के वह पार पहुंचाई दो, 1 बजे दूसरी बस आएगी तब मैं जाऊंगा। ए त्रिलोचन भैया, यह तो गलती कइ डारे हैं, तू है बेवकूफी न करो। जैसे मारे पीटे हवे तना, अब रस्ता में लइ जाए कौनो टरके वरके के आगे तुहैं कइ दिए तो तोहार काम पैंतीस होइ जाई। न टरके के आगे करे लइ जाए कहूँ नाला नर्दमा में ढकेल दिए तब तू कैसे बचबो? अब ई कुल बेवकूफी न करो, जौने राहे तू गयो रहा जौनी मेर के, वही राहे दोबारा चला जाओ वह पार। अब दोबारा यह मेर के भाई न होए पावे। पांड़े जी हुए हमरे गाँव के रिश्तेदार, अब चाहे जवन कुछ होए, वन्हा यह मेर मार पीट जब केहू दियत है, तो हमरे जीव मा बड़ा कष्ट होत है, जान लो, करेज फाट जात है हमार पर्र देनी। पांड़े बाबू, चलो, अब तोहार कुछ आयोडेक्स दवाई कुछ लइ जाई, अपन मरहम वरहम लगाओ प्रेम से महारे बैठ के, और दोबारा यह मेर के गलती न किहो, केहू सड़क वड़क पार करावे पहले पूछ लिहो भैया, जाए के होए तबे लइके जायो, नहीं फिर यही मेर तोहार हाल खराब होइ जाई। अरे काका, अब हम सपने में यह मेर के नेकी नाहीं करब। दिया कि कहन का सबका हम 4 बीघा दूर जाए ठाड़ होब, अब का बताए जाई। अगर आप ये वीडियो YouTube पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अगर आप Facebook पर ये वीडियो देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें।